आज सरवा साइकिल पंचर होइ गे ना, पैदल ही पढ़ाई जाए के पड़ी गे। चलत हई आज पहिले हम साइकिलिये बनवाई, ताकि हम बिहान से ना साइकिल से स्कूले जाई। का रे माई, का करत हई? अरे बेटवा। तू 12 बज जात है ना, तब खाना ना बनाऊ तू। हम गए पढ़ के चलो आए। ला बेटवा, काव खाना बनाई? हाँ। जांगर जानत है, अब नाय काम करत है। आँख देखत है, आँख सूझत नाय। तो पढ़ाई छोड़ देई? पढ़ाई जिन छोड़ दे। हाँ। अब आपन तू शादी कइने बा, 28 साल क उमर तोहार होइ जात बा, बिहान सदियो होए में दिक्कत होइ जाए। ई त माई बात तै कहत हई सही, लेकिन माई का सोचत हई ना, मेहरारू बिहान आई जाए ना, इही मूड़े पे नाचे ही लगे, खर्चा ओकर कहाँ से उठाइब? हाँ? शादी बियाह कइले माई पढ़ न पाइब, माई 2-4 साल और घींच। अरे बेटवा। हाँ। हम कहीं नाय पावत है, कैसो कैसो आँखें सुझतई नाय रहा, रोटी सेके जरिए कुल। हला, ये खा कैसो। नमक रोटी बनाए है? का करी, नाय बने पाई, हाथ गोड़ कामे नाय करत, बैठ उठ पौतई नाय है। बतावा। अच्छा, ई बताओ। हाँ। ते अपने ओथुआ के नाते कहत है, गरीबी के नाते हमार बियाह करत है? अरे बेटवा, गरीबी सब दिन लाग रहे। गरीबी में बियाह होत है, बियाह कई ने आवा। अच्छा। हाँ, हम तो कहे हमार उमरिया क्रॉस होत, ई भी दे कहत है। नाही, गरीबी अमीरी तोहार ऐसे लाग रहे। कौनो लड़की उड़की देखे है का? हाँ, अपने भैया से बात करत हई है। चल ठीक है, बतियाए ले। हाँ। तब तक कहते है, तोर हमें ई दशा देख ना जात बा, तोहरे बिदा हम जरूर बियाह करब। हाँ बेटवा, बियाह कइला। रोटी पानी बनाए, रोटी तो पानी। फोफर होइ जाए। हाँ, हाँ। हम जाते बाहरे बैठ के खाब और तू ना चर्चा चलाई दे। हले। हाँ। अच्छे से तनिका धरू, प्रैक्टिकल फाइल ओइल बा, टूटे ना। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, चलत हई अपने भैया के लगे आज फोन लगाई और बतियाई। भैया कतौ रिश्ता बतावा, हमरे बेटवा के बियाह करावा। हेलो। हाँ बहिनी। हाँ भैया, कैसे बाटा? ठीक बाटी। और? और भैया ठीके ही बा, हमार इहे बा न। काव? हमार जांगर पैरू घट गे भैया, आँख दीदा कमजोर होइ गई। एक बेटवा के तू हमरे शादी कराए देता कतौ बढ़िया समझ बूझ के। इहे तोहसे अच्छा, अच्छा बहिनी, लेकिन एक बात कही। हाँ भैया, अबे तोर लड़कवा त बड़ा कम उमर बा, पढ़ल लिखल बा, पढ़े लिखे लायक उमर समय बा, अबे का बियाह बिदा परेशान है? अरे भैया, हम चल नाय पावत है, जानत है, बूढ़ पुरनिया होइ गई है, हाथ गोड़ लंगड़ लूज होइ गए बा, के रोटी पानी एक ठे दे हमाई? कुछ दिन और खेवा, पढ़ लिख ले, कौनो लायक होइ जाए, ओकर बाद हम तोकर सेट कराई देई। नाही, नाही, ऐसन बात नाय भैया, हमार लड़किया पढ़ा लिखा करे, तू कतौ से बढ़िया रिश्ता लियावा और शादी कराई दे। चला अच्छा ठीक बहिनी, जब ना मानत हो, तुम्हरे पड़ोसवे में बाटे न एक जने, हाँ, हाँ। उनहु शादी करे के अपने लड़की कहत रहन हमसे। अच्छा। कौनो बढ़िया, बढ़िया, बढ़िया घर दुआर बताउता, त हम चला ठीक बाटे, उन्हें बताए देब कि हमरे बहिनी के लड़किवा बाटे, वहीं सेट कइ ले। अच्छा, अच्छा, अच्छा। त भैया लियाई के आवा ना। ठीक बा, बिहान हम लियाई के आवत है। ठीक है, लियाई के आवा, हम बेटवा के हम अपने बियाह कइ ले, पढ़ा लिखा करे, जवन नसीब में होए होबे करे, हमार गरीबी ना दूर होए। ठीक हो बहिनी, हम बिहान लियाई के पहुँचत हई। अरे लियाई के आवा भैया, रखत हई फोन, तू बिहान लियाई के आवा। अब एमा ना दुई राय ना आइबे, न हम रोटी पानी कई पावत हई, न हम डोल टहर पावत हई। बियाह कई देबे, एक रोटी कायदे से दे हमरे लड़किया के हमाए। ठीक बा। हाँ, रखत हई। ठीक बा, रखा। अब हमें लियाए, हमरे बेटवा के बियाह हमार भाई कराई दे, कम से कम हमरे घरे में त रहे, हमें सब खाना पानी दे, हमार घर दुआर देखे, और काउ चाहे। बेटवा के हमरे नसीब में होए नौकरी चाकरी, जब पाए त पाए। The next day. चली अपने बहिनी मने आज लड़किया देखी लेई। केहू बा भैया घरा में? हाँ भैया, के हया, कहाँ से आवत हया? ई गुड्डू के घर हव का? हाँ भैया, हाँ, गुड्डू के घर हव। तब उहे हमें बिसुन भेजे रहन। अच्छा, अच्छा, बिसुनु, अच्छा, हमरे लड़किवा के देखे भैया आई है। बैठा, चला, बैठा, बैठा, ठीक है। हाँ, उहे लड़की के भाई है। अच्छा, अच्छा। हाँ। और भैया, और बतावें? उहे लड़किवा बोलाए, तनी देख लेई, बस। अरे, पानी उनी लियाई, पी ले, त लड़किवा के देखता का है ना? खाना खा के आए माता जी, टेंशन न ले, लड़किया बुलाए दे, हम देख। अरे भैया, दूर से आवत हा, पानी उनी पी ले, आराम से बैठा। अबहीं हम आपको बताए, खाना खाए के चला आई, लड़किया के बुलाए, हम देख लेई बस। अच्छा, तोहे जल्दी का? हाँ। चला ठीक है, तो बुलावत है लड़किया के। ठीक, बुलावे माता जी। आओ भैया, आवा, चला बैठा, तोहे देखइ आई हैं। देखइ भैया, ये लड़किया है ना हमार। कितने तक पढ़े हैं भैया? ग्रेजुएशन करत है। अच्छा, अच्छा। डेट ऑफ बर्थ हमार 1997। अच्छा, अच्छा। 1/1/1997। तब तो ठीक बा भैया। नहीं माता जी, हमें लड़किया पसंद बा। अच्छा बेटा। हाँ। ठीक है, ठीक है। तब चला अपन समझ उमझ लिया, मोबाइल से दिन भर अपन समझ लिया, देखा बताया। भैया, आगे कुछ करे की इच्छा बा? हाँ, आगे हम चल के ना आईएएस बने चाहत हई। लड़किया ख्वाब अच्छा बा। तब चलत हई हम, जैसन होए बताई। चला, ठीक। हमर लड़किया एकदम फाइनल बा, डेट तारीख हम पंडित से निकलवा के भेजवावत हई। ठीक है, ठीक है। ठीक बा भैया, चलते। अरे माई रे। हाँ भैया। एक्कै दाईं में पास कइ लेस रे। अरे, तू इतनी अच्छी पढ़ाई पढ़त है, जेके ना पास करे के उहो तो पास कइ ले। तो पढ़ाई पास करे से। हाँ, तो हाँ, ले, पढ़ाई इतना सुंदर हैंडसम तू लड़किया हमार। माई, दढ़िया तनिके छिलवाए देउ, इतना तो ऐश्वर्या राय फेल होइ गयो। ये तो छिलवावे ना दहु, कहत हउ नाही बेटवा, दढ़ियो में निक लागत है। और का, ठीक लागत है ना, का दढ़िया छिलवाइबे? हाँ। तो चला ठीक हो। अब तैयारी करा, का करबू? चला, सवेरे बताई देही, पंडित से निकलवाई के दिन तारीख। चलते खेते। पढ़ाई ध्यान करा, खेते जाए बाद में। चला दुलहिन काहे शरमालू, उतर चला दुलहिन काहे शरमालू। पहि तो कहू हम ससुर घरे जइबै, मेरे महलों की ऊंची है शान, दुलहिन जरा धीरे चलो। ए माई, जात है गुड्डू के दुलहिन आए बा देखे रे, तनी घरो देखी तै। का हो गुड्डू के माई? का बहिनी? दुलहिन लइके आओ, इतना धीरे धीरे, केहू पता ना चला, चोरी चोरी बियाह कर दू। जानता ही हो बहिनी, गरीब मनई के बियाह है, केहू ना पता पावत। तब का ख्याल में दुलहिनिया देखेबू, कैसे चली जाए, गरीब हो तू इतना, नहीं, बतावा। नहीं बहिनी, कहो ऐसन बात ना है। चला, चला, चला देखावा। हम घर में देखाई दुलहिन, बोला बतियावा। चटनी खूने लागू मार। बात ना है, आवा, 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 चला। चला बहिनी, बैठा, बैठा दुलहिनिया, रुका, कुर्सी है। अरे रहा दे, हम सही कइ लेत है, चला। लइके आवा अपन दुलहिनिया, देख ले तनी। आवत है। आवा दुलहिन। आवा है, बैठा यार। आए हैं तोहे देखे। रुका, रुका, बिछाई दे। बैठा। हे अम्मा, गोड़वा धइले। हाँ, गोड़ धइले। जिया खुशे रहा, निके रहा। अरे बस करा, बस करा। जाए दे, बस करा। देख ले बहिनी, अब बोला बतियावा, हम जाई तनकी गोरुअन कोयर ओयर नाइ दे, तू अपन बोल बतिया ले, जा। हाँ, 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 कैला उहो जरूरिये बा। का दुलहिन मुँह खोलबू, हम ही खोल देई? बड़ी नीक हऊ हो रानी मोरी, बहुत अच्छा दुल्हावो तोहे मिलिए बा। जानत हो, गुड्डू बहुत अच्छा है, पढ़े लिखे में एकदम बढ़िया है रानी मोरी। अच्छा। अरे रानी मोरी, इतना अच्छा दुल्हा तो कत्तो ना मिलत तोहे। पता है, पढ़ाई लिखाई में इतना उनकर मन लागत है, जौने लड़किया के पढ़ाए दे, उ लड़किया के तो एकदम पूरा जैसे जिंदगी बन जाए। बहुत अच्छा। मास्टर हन का? मास्टर नहीं, पढ़े में बहुत तेज है, बहुत अच्छा लड़किया है। ऐसे पढ़त लिखत हन बढ़िया से बढ़िया। का? हाँ, हाँ, पढ़ लिख के ना उनकर कुछ बने के मर्जी हो, लेकिन बताई ना, गरीबी जवन है, जानत हऊ आजकल के गरीबी के वजह से बेचारा पढ़ ही ना पावता। हाँ, तबे मजे के ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा ना हमरे सदिया में गए रहा। अरे हाँ, ऑर्केस्ट्रा कहाँ से जाई, इतना गरीब हन बेचारू, पढ़ लिख ना पावत हन इतना। हमल पता है सबसे ऑटो से गए रहन, विदाई करा के लेके आए हैं। अरे हाँ, ठीक हो, पढ़ लिख लेते ना, उन कुछ बन जाते, लेकिन बेचारा गरीब बा, कैसे पढ़े लिखे? इतना अच्छा लड़किया, का बताई तोहे। और कोनो कमी ना न इनके में? अरे नाही बहिनी, बहुत अच्छा, बहुत सुशील लड़किया है, बहुत एकदम, एकदम हैंडसम, सुशील, पढ़ाई लिखाई में बहुत ओकर दिमाग लागत है। हे हो। का भे दुलहिन? हमार चाची लगबू कि अम्मा लगबू? अरे नाही, हम तोहर बुआ लागब। अच्छा, पड़ोसी वाली बुआ आल। हाँ। अच्छा, ई हम कहा थी बुआ कि हमरे जन सदिया कही ना हमसे गुड्डू जी, तो कहीं लाइन वाइन ना न मरते लइके? अरे ना ना बचिया, ऐसन मत सोचा। अरे ई सब से 100 कोस दूर रहत हन गुड्डू। अच्छा, दूर हाँ, रहत हैं। अरे ओकर बेचारे खाली पढ़ाई अरे इतनो लिखाई दूर ना रहे कि हमहू से दूर हो जाए। अरे तोहसे दूर ना होइहैं, सुना, उनकर खाली ना मन पढ़ाई लिखाई, सोचत हन हमहू पढ़ लिख के कुछ बन जाई बड़ा आदमी। लेकिन का करबू, गरीबी, गरीबी का बताई, गरीबी बहुत बेकार चीज हो। हाँ, पर हम अब आ गए है ना, कोशिश करब। अगर जानत हो दुलहिन, अगर उ लड़किया पढ़ लिख ले ना, जिंदगी में कुछ ना कुछ तो जरूर बन जाई। आप लोग का आशीर्वाद रही ना तो जरूर कुछ ना कुछ बन जाई। हाँ, हाँ। हाँ, चल अच्छा, तहार मम्मी गइन कोयरवे नावे, नावत रहे, जा हम जात है। मुँह में घाव हो गइल बा? हाँ, मुँह में तनी पिंपल्स निकलिए, वही भी तो छुपाए है। चला दुलहिन जा घरे, हम जात है। सही कहत हइन फुआ, एकदम नंबर वन सही कहत हइन। हमरे बियाहे में एक से एक लड़की बैठी रहिन, खूब नीक नीक, अच्छी अच्छी। हम उन्हन के आगे त कत्थौ लायक का ना रहे, तबो बेचारू कोई ओरी एक अंगुरी ना उठावे, न एक पलक देखाए, न ताकाए। बस हमरे ये घूघट उठाए उठाए, उठाए उठाए लखाए। मने लगात रहे, कौनो बात ना है। फुआ बहुत अच्छी रहीन है। आजकल दुनिया में के केकर भला चाहत बा? ऊपर से फुआ, फुआ तो औरो जरले पर नुंदा रहीनी। इतना नीक ना होते तो के गईबे करत? नीक हन तबे तो सब बखान करत बा, अड़ोसी पड़ोसी सब है। ए अम्मा, हम जाई? अम्मा। हाँ दुलहिन। हे अम्मा, हम जाती घरे में, अब कोई आई तो यहीं हमें देखी तो काउ कही? चला दुलहिन, चला, चला घरे में, हम कोयर नाइ के आवत है। ठीक है अम्मा। हे बताई ना, हाय फुआ यार ने हमें मुँह देखाइयो ना देनी हा। लगत हमार बुढ़िया कोई के देले ही ना हा तो काउ हमें दे। सही बात, हमार बुढ़िया वैसे गरीब मनई, काउ दे, मुँह देख आवे वही बड़ी बात बा। ऐसे लगत झूरा झूरा हमहू मुँह देखाई, कुछ मिली उली ना। अरे माई रे माई, ए मलकिन, मलकिन हो, एक लोटा तनिके पानी लियावा त। पानी पीबो? पियास लागल बा का? हाँ, पियास लाग रहा। ठीक है, अबे लेके आवत ही ताजा पानी नलका चला के, तब देत ही तोहे। कुछ काम बा का, बैठ गयो? हाँ, ई हमार इच्छा रहला ना कि हमके लिपस्टिक अच्छी वाली ले ले, तो अच्छी क्वालिटी का तो। अच्छी क्वालिटी की लिपस्टिक तो 75-80 रुपये का आवत है। हाँ, तो अब इतना ना लिए देबा, इतना लियावा। मलकिन, ज्यादा तोहें महंगा ना अपने दिल से बताई। हाँ। यही समय न कैसे कैसे नून रोटी चलत बा, कैसे घरे में आग बरत बा, वो हमरे आत्मा जानत मलकिन। लिपस्टिक उपिस्टिक तो बहुत दूर के बात हो। मलकिन, एक बात तोहें कही, मनबू? बोला। तू है हमार बैग लियावा। हाँ। और पैक करा। अच्छा। हम जानत रहे कि मेहरारू आए के बाद हम खर्चा न उठाए पाइब और हम निकरब परदेस, ठीक हो? और ई पढ़ाई लिखाई मलकिन कुछ रखा ना बा। लावा हमार बैग दा, अब हम तुरंत परदेस जाब। इहे तो हम अजमावत रहली है कि तोरे पास सच में गरीब है या कि बस देखावटी गरीब है या। तोहे पढ़े के बा, परदेस उरदेस ना जाए के बा। नाही मलकिन, केकरे भरोसे हम पढ़ब बतावा? हाँ, माई हमार बा, बाबू हमार पहिले ही मरि गयन, माई बा हमार मजदूरी करत है, कैसे पढ़ब? हमरे भरोसे पढ़ा, हम तोहार पूरा पढ़ाई के खर्चा उठाई और तोहे पढ़े के बा, कहीं अरदेस परदेस ना जाए के बा। तू पगला जिन। तू कहाँ से लिएबू पैसा, हम ना जानत हई। हम तोहरे, तू हमरे, कहाँ पैसा पैबू? ओकर तू फिकर मत करा, तू बस पढ़ाई पे अपने ध्यान दा, ऊपर ध्यान दा बस, और कुछ मत करा। परदेस ना जाए के बा। लेकिन मलकिन, हम बहुत दूर तक सोचत हई। दूर तक ना, तू हमरे ही तक सोचा, हम तोहर कुल खर्चा देख लेब, टेंशन मत ला तू। चल ठीक है। हाँ, हमें बस हमारी इच्छा बा कि तू पढ़ा। अच्छा। हाँ। चल ठीक है मलकिन। हम 10 रुपया वाली लिपस्टिक लगा लेब, ना लिपस्टिक रही, गोड़े में का रंगना जौन रहा है, उ लगाई लेब, बाकी तोहे पढ़ाई। लेकिन मलकिन, तोहार बात आज सुन के ना एकदम जान ले के तरि गए। ऐसन लागत ना जौन पियास हमरे लगी रही, एकदम खत्म हो गई। नाही, तू पियास के मत बुझावा, चला पानी हम देते, पी ला और टेंशन मत ला, पढ़ाई पर शाम सुबह ध्यान दा, थोड़ा बहुत कमा उमा, अपन चली ऐसे जिंदगी। हाँ मैडम जी, सही कहा था, कोचिंग वोचिंग पार्ट टाइम तो हे, हमके मैडम जी मत कहा, हम तोहार दुलहिन है, ठीक है? मैडम जी कहते, अगर हम पढ़ लिख के कुछ बन गए तो मैडम बनबू कि न बनबू? हाँ, तब न मैडम बनब, तू सर जी बन जाइए, हम मैडम जी बन जाइए। अब हाँ कह देते तो का खराब लागत? ए माई। का बेटवा? हम जात हई बनारस। का? पढ़ब उहीं अब जाए के। अरे बेटवा, घर न दुआर, इतनी बड़ी गरीबी बा, तोहे हम कहाँ से पढ़ाई, कहाँ से पैसा कौड़ी देब? माई, ते टेंशन जिन ले। हाँ। मेहररुआ हमार कहेस न कि तू पढ़ा लिखा। अच्छा। पैसा के व्यवस्था हम करब, लेकिन हमहू समझ ना पावत है कहाँ से करे। उहे त हमें कहत बा कि तू पढ़ा, चाहे जवन हो जाए, हम पैसा तोहे देब। उही के भरोसे जात है। अच्छा, उही के भरोसे जात है। जा बेटवा, जब कहत बाट देबै करे के जाने। उहे त माई हमरो टेंशन बा, उ कहाँ से सोचे बा, लेकिन हम जात हई ना। जा, जा, जा। आशीर्वाद दे माई। खुश रहा लाल, जहाँ रहा अच्छे से रहा, पढ़ा लिखा, आगे बढ़ा। जा। निकरत हई हम ना। हाँ, ठीक है, चला। पहुँचब त हम फोन करब। हाँ, हाँ, चला। इतनी बड़ी गरीबी बा, हमार भइया पढ़इ जात हैं। अब दुलहनिया कहाँ से खर्चा इनकर देखे, कहाँ से दे? बहुत टेंशन बा। हमार भइया पढ़ ले, पढ़ाई इनकर पूर होइ जात त कुछ दुख दूर होइ जात। लाल हमार। मलकिन हो। हाँ। माई ख्याल रखू, अपन ख्याल रखू, हम चलत हई ना। सुना पहिले, हाय देखा मुँह देखाई हमका मिला रहा, कुछ खर्चा उर्चा होइ गला, बाकी इतना हम रखे रहली है 500। अच्छा, अच्छा। हाँ, एके लेके जा, तोहार खर्चा बर्चा और किराया भाड़ा, फिर ओकरे बाद जुगाड़ करके फिर भेजब। अरे, हम उधार लेहे रहे एक जने से, चला, ई 500 होइ जाए, भाड़वा कम से कम होइ जाए। हाँ, अब बाकी खाए पिए के एकदम ख्याल करिहा अपन, टाइम टाइम से खइहा और मन लगा के खूब पढ़िहा, पैसा कौड़ी के चिंता रचको मत करिहा तू। ठीक हो, ठीक। ठीक है? हम चलत हई। चला, ठीक बा, आशीर्वाद द हमका। जा। चली? आज हमरे एन गयन बनारस पढ़े खातिन, अब ई पढ़ लिख के ना अच्छा आदमी बन जा, ओ काबिल बन जाए ना, त हमनो का दिन लवट आवे, हमनो मनई बन जाई, दू पैसा कमाए धमाए लगे, बढ़िया से नौकरी उकरी लग जाए। The next day. नहाए त कचार भय, चली पूजा पाठ कइ लेई। एक लड़किया हमार गया जे फोनउ नाई किहेस, अपने जियरउ क हाल चाल नाई देहेस, बड़ा टेंशन बा। फोन आइ गे। हेलो। हाँ माई। हाँ बेटवा, कैसे हया लाल? अरे माई, ये भोरे में 4 बजे पहुँचे है। अच्छा, अच्छा। हाँ माई, ठीक ठाक है, ये रूम वूम बतियाई के आए है बढ़िया से। अच्छा, अच्छा। हाँ, अब जात है यार न। हाँ, कोचिंग में नाम लिखाई। ठीक हौ बेटवा, ध्यान लगाइ के पढ़ा, बहुत गरीबी बा बेटवा, तोहरे ऊपर बा कुल। अगर पढ़ लिख लेबा, कुछ होइ जाबा, तबई गरीबी दूर होए लाल। माई, तू टेंशन जिन ले, हम अच्छे से पढ़ब। कहाँ ऊ बा? हे हइन घर, हम दे देई? दे दे, तनिके दे दे। आवा दुलहिन। का मम्मी? हला, भैया फोन केहे बा, फोन बतिया। करे हैं? हाँ, बतिया ला। अच्छा। हेलो। हाँ मैडम जी। और ठीक बाटा? ठीक है ठाक है। तनिका माई खियाल करू, अपन खियाल करू, टाइम टूम से खाना वाना देहे जाऊ। हाँ, माई का हम ख्याल करेला ना, माई तोहार ख्याल करी थे हाँ ना? हाँ, दुलहिन, हाँ। माई का हम ख्याल करी थे, और तूहू अपन ख्याल करा करा, टाइम टाइम से खाए पिया करा। चला ठीक हौ, तब रखत हई ना, हम जात रहे तनिका कोचिंग के पता लगावे। ठीक बा, अब कोचिंग भी करा करा, टाइम टाइम से पढ़ाई करा करा। ठीक हौ, रखा। ठीक बा, रखत हई। हे मम्मी, हाँ, उ गए हन पढ़ाई करे, हाँ, हाँ। पढ़ लिख ले, कुछ बड़ मनई बन जाए, हमनो का दिन लवट आवे मम्मी। तब दुलहिन, भला तोहरे नसीब से हमार भैया पढ़ लिख के आगे बढ़ जाते। हम उनसे कहे है, जितना पढ़े के उतना तू पढ़ा, जितना पढ़बा उतना हम तोहके पढ़ाई, जवन खर्चा लगी हम ओकर जिम्मेदारी ले ले उठावे खातिर। ठीक है दुलहिन। हाँ। अब ठंडी तो चल गई। हे दुलहिन, हे। का मम्मी? हला, देखा बेटवा फोन केहे हन, देखा का कहत हन। ठीक बा मम्मी, बतिया ले। हेलो। हाँ मैडम जी। हाँ बोला। कैसे हऊ? ठीक बाटी, तू ठीक बाटा ना? अब तोसे हम का कहबे करी, हम का ठीक हई। का भयल? अब जेथा विदा भेजे हऊ, समझा का भय? पढ़े बदे भेजे हई, त पढ़ाई ना अच्छा से होत ह का? नाहीं, पढ़ाई त इतना लगन से हम करत हई न। हाँ। जान लग दिन के दिन, रात के रात ना देखत हई। तब पढ़ा, बस पढ़े बदे। तोरे भाग भरोसे पढ़त हई। अब जानत हऊ, 6 महीना बीत गए, एको दाएं तोरे लगे फोन करे ना। हाँ ना। कोचिंग के फीस कुल गोलियाए गे बा। अच्छा, अच्छा, ई बात है। हाँ, 10,000 के हिसाब से 60,000 रुपये भा बा। 60,000? 60,000 रुपये भा बा, कौनो हिसाब से व्यवस्था कइके तू भेज दे, नाहीं त बिहान सामान नाम कट जाए। नाही, नाही, नाम ना कटे दिहा। तू मन लगा के पढ़ा, हम व्यवस्था करत हई ना। ठीक हो, चलो ठीक हो, मकान मालिको आइ गयन, भाड़ा मांगे, रखत हई। ठीक है, कह दा, 2-4 दिन रुकाई, देत हई। 2-4 दिन में अब जान ले 10,000 बढ़ाई के भेजू, ताकि 6 महीना किराइयो दे दे। ठीक बा, दे देबा। ठीक है, रखत हई। तू तनको टेंशन मत लिहा। ठीक है, तनके इनसे बतियाई ले, रखा, बाय बाय। बाय। इहे साल धोवत रहली हा, सोचली उठा के रख देई, गर्मी अब आवत बा, ठंडी खतम होई गयल। तब ले इनकर फोनो आइ गयल, पैसो देवे के बा, लवा कचार ली जल्दी जल्दी, तनी फोन करी, कोही पैसा के जुगाड़ करी तब ना। अब हमरे भागे भरोसे गयल बाटे, हम ना देब त के देई? जब हमही भेजे बाटी, के देई? पढ़ लिख लिहे त हमही बदे ना अच्छा होई। लागत एकर बैरिंग फूटी का, बहुत जाम चलत है यार। ए यार, देख एकर फोन आई। अरे यार, तो बिटिया हो। हेलो बिट्टी। हाँ बाऊ। बोला, कैसे याद करू? हे बाबू, हमरे बहुत मुसीबत पड़ा बा बाऊ। और तोहे हम बताए रहे न बाऊ कि एन गए हन बनारस पढ़े, कुछ पैसा कौड़ी लगी तो मोके पे काम दा बाऊ। बिटिया। हाँ बाऊ। इस समय हम बहुत परेशान है, जवन हौ, ये पंखा के वायरिंग फूट गई बाटे, बहुत जवन हौ परेशान है, समझ में ना आवत का करी। मिस्त्री आए का? हे बाऊ, कौनो जुगाड़ कर देता बाऊ, 60,000 दे देता बाऊ, त हमहू उबर जाइत, उनके भेज देत, उनकर फीस लाग बा, ट्यूशन का फीस लाग बा, किरावा रूमे का देवे के बा उनका। बिटिया, एक्कौ पैसा बा ना, लेकिन जब तू बार बार परेशान करत हऊ, एक्कै बिटिया हमरे हऊ, चला तोहरे नाते हम आपन खेत रेहन धइ देत हई बिटिया, 10 बिस्सा रेहन धइ देत हई 60,000 पे। ठीक है बाऊ, दे दा, फिर हमरे होई जइहे, पढ़ लिख लिहे, तो फिर पैसा वैसा होई हमरे, तो हम तोहार छोड़ाए लेब खेतवा। ठीक बिटिया, ठीक बाटे, हम बिहान संझा के पैसा तोहे व्यवस्था करत हई। हाँ बाऊ, अपने बैरिंगियो बदे ले लिहा पैसवा। ठीक, ठीक। हाँ, बनवाई लिहा अपन। ठीक बा, रखा। ठीक बा बाऊ। बाऊ त हमरे मान गएन, अब दे दिहे हमार बाऊ पैसा, त हमहू लगाई देब सबेरे में। आज साझी के दे दिहे बाऊ, सबेरे उनका तिहन लगाई देब। ओनहू अपन पढ़ाई लिखा, उनके पढ़ाई में कौनो दिक्कत ना परेशानी आवे। ठंडी खत्म होई, तब घरे वाले कहत हैं कि पेड़ काट दे, कौड़ा अबे बरे। ए टुनटुन भैया। का हो? चले बा, बाद में फाड़ लेबा भैया, चले। लेकिन एक हमार तनी बड़ा गरज बा, सुन लेता। का गरज बा? चलो ना फाड़ब, कैसे काम बा? बताए भैया। बोला। हमें बहुत जरूरी भैया, बहुत प्रॉब्लम फंसा है, हमें 60,000 रुपये उधार दे देता। अरे राजू, तोहसे ज्यादा हम प्रॉब्लम है, हमरे एको रुपया ना भैया। देखत है, चैला फाड़ी थी तब खाना बनत है। मोर भैया, दे दे भैया, हमार दामाद जौन हो बनारस पढ़त बगन ना दे, भल लौट के चला आए भैया, ओकर पढ़ाई ना सुझे, नौकरी न पाए, मोर भैया दे दे। तू काहे हमार बतिया समझत ना है? भैया, ओकरे जिंदगी के बात हो भैया, कई साल भैया तू नौकरी पाई जाए भैया, हम तोहार चुकाए दे भैया, दे दे भैया। तू समझे के प्रयास काहे ना करत है? कहा था ये समय ना आवा, लड़का हो देखत है, चड्ढी तोहार फाड़ी गोड़ धइले भैया, दे दे भैया। अरे राजू, लड़के के चड्ढी फाड़ी में नंगे डोलत है। तो भैया ना देबा? तो हमार बतिया समझा, कहा थी लड़के के चड्ढी फाड़ी में नंगे डोलत है। अब एक मिला खा देखत है, वहाँ देखा। भैया बहुत परेशान है हमार भाई, हमार बिटिया एकदम फोन के बाबू रोवत रही भैया, बन्ने बन्ने दे दे। तोरे समझ में ना आवत है। चला अच्छा ठीक भैया, हम तो देखत है फटा फटा साइड पहले ना आई। मनबा त के बात कही, तो है वह 10 बिस्सा खेतवा जवन बाटे आपन। हाँ। चला वह 60,000 पे रेहन ले ले। डर राज, कैसन 60,000 पे? 4-5 लाख ले ले हमसे। 4-5 लाख? और का? नहीं भैया, इतना पैसा ना चाहे, खाली 60,000 दे दे बस। 4-5 लाख ले लेते ना, मजा आई जात। चला अच्छा, कहता है तो 1,20,000 दे दे। 1,20,000? हाँ भाई। चला ठीक हो, ले ले। ठीक बा, दे दे। चला ठीक बा। तब जाई हम फोन पे मार देबे। काहे जमीनी हमरे नाम करता ही लागे, हम पूरा पेमेंट कर देई तो। अरे भैया, ऐसन काम जिन करा भैया, उहे कुल हमरे 1-1.5 बीघा जमा पूंजी बर्बाद हो जा भैया। अरे तो जब पैसो हो जाए फिर ले लिए, नहीं, इसमें लिख दे। नहीं भैया, हम चलत हई, तनी फोन पे कर दी है, अब खेतवा जाके जोत ली है। चला ठीक हो। चली? ठीक है, कितना लेबा तब? 1,20,000 दे दी है। 1 लाख 20 लाख, 3 लाख ले ले, ऐसे हम कम दे तो इतना। चला अच्छा ठीक भैया, उतना ही दे दे। 3 लाख दे तो जल्दी दे न पाए साहब दारू पी। चला ठीक हो ना? ठीक भैया। ठीक। चलत है। ठीक। 3 लाख दे दे तो पी पाक उड़ाई दे। जमीन हो जाए मेरे नाम धीरे धीरे और थोड़की देख ले कराए लेब अपने नाव। बिटिया हमार बहुत परेशान रही, 60,000 भले खेते धरा आई गए, लेकिन पैसा दे देब अगर हमार दामाद बाबू नौकरी पाए जही, अगर बिटिया हमार पूरी जिंदगी सुखे से रहे, हमरा दुख एकदम समझे। ए चमेला, चमेला बिटिया। अरे हो, देखा हमार बाऊ आए गेन। का बाऊ, आ गइला? हाँ बिटिया। आवा बैठा। और बाऊ, ठीक से आया है ठीक बाटे, कौनो दिक्कत ना रहा बिट्टी। हल, 60,000 ही बा। अच्छा, कहो बाऊ, ई कैसन पर्स लेके चला आया? का करी बिटिया, पैसवा ले बिना कौनो बैगवा ही ना मिला। अच्छा। हम सोचे तोहरे माइये वाले पर्सवा ले चली, तोहरे माई वाला पर्सवा हो बिट्टी। ठीक है, ले अइला त कहीं बजरिया उजरिया में निकाल के देखावे ना, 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 कौनो दिक्कत ना बड़ी बेइज्जती होत तोहार। कौनो दिक्कत ना बिट्टी, ले जा धीरे से के घर में धाई दे। ठीक है, 60,000 पूरा है ना बाऊ? 60,000 पूरा हो। हे बाऊ। दामाद बाबू के दे, ढंग से पढ़ लिख ले। हाँ बाऊ, यह त करे बदे तोहरे तीन फोन करे रहलिया। अब तू ना सहारा देबा, केसे सहारा मांगब? उहे बिटिया, हम न अगर सहारा तोहार देब, तू हमार न देबू, दे के? यही से ना। हम तो मनावत हई, अगर दामाद बाबू हमार नौकरी पाए जाते त हमरो दुख दलिद्दर दूर हो जात। कैसो बिटिया? हाँ बाऊ, सही कहत है, काहे ना दूर करब हम? एक बेरी नौकरी पाए जा, फिर सारा दुख दलिद्दर दूर हो जाए। हाँ बिटिया, तब हम कुछ जौन हो खेत भरत रहे, बहुत जरूरी इमरजेंसी में बिटिया, परेशान हे बाबू, बैठा, पानी उनी पी ला, कुछ खाई ला। परेशान जिन हो, मनई लगाए है। अरे बाबू, कुछ आलू वालू खनत हैं। रोजे मनई लगावत है, आज रुका तनकी पानी उनी पी ला, तब जा। नाहीं बिटिया, परेशान जिन हो, मैं चलई दे। तब जाए बदे इतना जिद करे है, तब जा, अब बढ़िया से जाया। हाँ ठीक बिट्टी, चलत है। पनियो ना पिया। चलत है। अरे देखा, हमार बाबू कितना मुसीबत में हमार का साथ देन हा। अब ई पैसा घरे में ना रखब, यही लागे जात ही उनके लगाए दी खाते में, उनकर फीस देवे के बा और रूम का किरावा देवे के बा। चली बटोरन भैया से कह दी लगाए दे। हेलो। हाँ मलकिन। हाँ, का करत बाटा? अरे अब तू पैसा ना लगइबू, लागत बा ना। रूम से बहरियाई दे, कोचिंग से निकार दे, हाथ बटोर के चला आइब घरे, खाली तोरे लगे रहब बस। अरे सुनता ना। हाँ बोला। ये पैसवा लगा के आवत है तोरे खतवा में। हाँ, हाँ, खतवा फुल कइ दू। हाँ, लगाए दे है। अरे तब तक का चल सुना कितना लगाए है पहले। हाँ बतावा। 61,060 रुपया लगाए है। अरे चला मलकिन, उतने कम ही रहा, 9,000 रुपया त हम तो कोचिंग फोचिंग यार कराई निकाल लेत ही, लड़किन के कोचिंग कराई थी। अच्छा ठीक हो, हाँ। तब ऐसे करल करा, दू पैसे तोहू कमाए लेबा। हाँ, एक रूम में आवत होके अलगे से पढ़ाई थे। ठीक बा, अलगे से पढ़ाई थे। हाँ, हाँ, तनिका उ ज्यादा देत है। अच्छा, अच्छा, हाँ। चला ठीक है, पढ़ावा, कौनो दिक्कत ना बा, पढ़ाईबा लिखाईबा तब तो दू पैसे तोहू कमाईबा। हाँ, 4,000 देत हो। हाँ, अच्छा, 4,000 लड़किया देत है। लड़किया अकेले 4,000 देत है, राशन पानी कुल देत है। चला तब अब ऐसे बढ़िया कहा, कुछ हमारो, मतलब हल्का हो गल जियरा। हाँ, हाँ, चला ठीक है मलकिन, रखत है, वही पढ़ावत है इतनी बेर। हाँ, पढ़ा ले तनी, हम जात ही दूसर काम कर ली, तोहे बताई देली। ठीक है, हाथ धरावे के परत। पैसा निकाल लिहा। ठीक। हाँ, रखत ही। बाय बाय। बाय। पानी ले जाई, सबेरे के भैंस वैसे बांधी बाटे, कौनो न पानी। ला, फोन आई। हेलो। हेलो माई। हाँ बेटवा। अरे माई, तोके का बताई, बड़ी भारी मुसीबत आई के बा। का भा? बस माई, ये समझ ले ना, हम नौकरी से एक कदम दूर हई। हाँ, हाँ। माई सुनत हई? हाँ बेटवा, सुनत हई, बतावा। हाँ, तब कहत हई, कहो हिसाब से न 40,000 रुपये का और व्यवस्था कइ देती न। अच्छा। हाँ, त हमार नेवी वाले में निकल गया रहा माई, 40-50 हजार घूस मांगत बा, होई जात। ठीक है बेटवा, ठीक है। नाहीं त न केतनो मेरिट आए नीचे दबाई देई। ठीक है, चलत हई दुल्हनिया से कहब, हमहू अपने भैया बाबू से कुछ जुगाड़ लगाइब। ठीक है माई, तू कौनो हिसाब जुगाड़ के लगावा, ई नेवी में होई जाए, 40,000 रुपये लगत बा, दनदनाए कमाए लागी, समुद्री यात्रा करीत। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है माई, रखत हई, अब चला व्यवस्था करा, 24 घंटा के अंदर हमें पैसा चाहे हर हाल में। अच्छा बेटवा, अच्छा, चलत हई बतियाई दे। ठीक है माई, रखत हई। ठीक है लाल, चली अपने भैया से बतियाई, देखी के जाने कुछ ओनहु दे देतेन, तो बेटवा के हमरे नौकरी चाकरी लग जात, गरीबी दूर होइ जात। एकरे बाद तो हम आपन भैया बाबू के समझबई करी। चली देखी। The next day. हाँ, चली अपने भैया के फोन लगाए के बतियाई ले। हेलो। हाँ बहिनी, का बात हो रे? कैसे बड़े सवेरे सवेरे याद करी? अरे भैया, हमरे बेटवा के ना नेवी में भैया लागई वाला बा नौकरी। अच्छा, अच्छा, तब मुँह मीठा कराओ। अरे भैया, का एडवांस बोलत हया? कुछ हम पैसा तोहसे मांगत हई, दे देता ना तो नौकरिया कंफर्म होई जात। अरे बहिनिया, त पैसा वाली बात करत हई। हाँ। अरे भैया। बहिनी, का बताई रे, 40,000 रुपया लागे भैया, दे देता त बहुत। 40,000 के बात करत हई, हमरे पास 40 पैसा ना, अगर जहर वहर होत ना, सोचत हई खाए पी के मर जाइत बहिनी। और देखत हई मेहरारू हमार एकदम मैं तंग कहीं ना आए बा, रोज झुमका झुलनी गड़ावत बा, का करी? अरे भैया, बड़ा दिमाग केहे रहे तोहरे ऊपर। हम कहे हमार भैयवा दे दे पैसा, तमन तू ए तरी बोलत हया। अब कौने हम ओथम हाथ ना आई। ए बहिनिया, हाँ। चाहत हई कि ना तोरी यहाँ हम आई जाई? अरे भैया, हमरे यहाँ तू आवा जा, हमें पैसा तू जिन दा। हाँ, बस, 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 इतना ही हम चाहत हई। अगर कि चाहो कि नहीं आई जाई तो मांग पैसा। नहीं, नहीं। हाँ। तू रहे त पैसा दे। बस तब इतने रख दे, अब ज्यादा जिन गरमाओ, नहीं दिमाग गड़बड़ाए जात हमार। रख, हमरे लगे 1 रुपया ना बट। तू रखा फोन ना, हम जात हई देखी केहू से और जबान लड़ाई। लड़किया पड़किया लेके हम आपन खुदे परेशान है, नाहू हम चढ़ी चली आई। केता विदा तोहे लेके गए, यही इतना गरीबे घरे फेंके आई, वही सड़ा मड़ा, यही हमें परेशान करके धइ दे रहू। अरे भैया, जीव तू छोड़ा, तू रहत पैसा देवे के, हम चलत हई केहू से और बात करब। हमरे आज वो 15 दिन होइ गयल, अभी फोन ओन ना करेन, लगत उनके मोबाइल में का रिचार्ज खतम हो गल का जनी। हे दुलहिन हे। का अम्मा? बेटवा के 40,000 रुपया लाग बा। अच्छा। हाँ, फोन केहेन, कहत हन दे देतू त हमार नौकरिया कन्फर्म होइ जात। तब अम्मा? त हम अपने भैयवा के लगन लगाए, हम कहे, "भैया दे देता, पैसा के व्यवस्था करता।" हाँ। हमरे बेटउआ के नौकरिया लग जात। अच्छा अम्मा, तब मम्मा देन ह कुछ पैसा वैसा? नाही बहिनी, मम्मा त कहत हन कि हमरे पैसा जहर खाए के नाई बे। अरे वो एको पैसा नाई दे कहत हन। त ई बतावा, जाई हम प्रधान के लगा पैसा देखी मिल जाए के जान। हे अम्मा, हाँ? जब तोहार सगा भाई तोहके ना ये मुसीबत में उबारत हैं, त प्रधान तो बहरी आदमी है, ओन का दीहैं? सही कहत हऊ दुलहिन। हे अम्मा, हाँ? जब इतनी मुसीबत बा ना, तो जौन बियाहे के गहना देले हउ अम्मा ना, सारा गहना लियावत है, चला बेच के उनके पैसा लगाई देहू। सही कहत हऊ दुलहिन, कौने दिन रात बिना बा गहना गुरिया। तब का? मनई कहत है कि इही दिन रात बिना गहना गुरिया मनई जोगवत है। हे अम्मा, कल के पढ़ लिख के बड़ मनई बन जइहैं तो गहना गुरिया बनत रही। बनत रहे, और का? तोहरउ बा, हमरउ दू चार थान बा। अच्छा अम्मा, तोहरो बा? हाँ, चला लियावा, तोहरउ आपन लेके जाई। ठीक है अम्मा, चला। व्यवस्था होई जाए। हाँ, चला अम्मा, हम निकाल के कुल देत है, तू यही लगे जा। चला। बेच के आवा, पैसा लगाए देही उनके खाते। अरे बापा रे, गए हम दुलहिनिया कुल गहना गुरिया बेच देहे अपना, बेच बाच के 50,000 का भा कुल पैसा। हेलो। हाँ माई। हाँ बेटवा। का भा माई, बताओ, बताओ, छवई घंटा और बताओ, पैसा के देबे कि ना देबे? अरे लाल, बहुत पैसा के प्रयास केहे, चारों ओर से नाई मिला कतौ, दुलहनिया के गहना कुल बेच देहे अपना। 50,000 के भा है, कुल अबहीं के लगवाई के आवत है लाल, देखा देखा पहुँच गया होए तोहरे लगे। अच्छा रुक माई, चेक करे। हाँ माई, हाँ माई, ऊपरे मैसेज बा, चेक कइ ले माई, 10,000 रुपया महूँ धरे, चल काम होइ जाए। हाँ बेटवा, काम ओके कन्फर्म कइ लिहा लाल, तोहार नसीब जाग जाए। हम ठीक हो माई, ठीक हो, ठीक हो, रखत हई माई, अब हम जात हई, तुरंत रख, रख। जा बेटवा, उही के पीछे हमरो सब नसीब जाग जाए लाल, तनिको कचाई जिन किहा कामे में। अरे रख बुढ़िया। अरे लाल, तोहई बिना हम झंखत हई, तू का चिल्लात हया? चलत हई। The next day. चली सबेरे सबेरे सूरज भगवान के जल दे देही। हे सूरज बाबा, अगर हमरे ना उनकर ना नौकरी लग जाई सूरज बाबा ना, तो रोज तो तोहें जल चढ़ाईला, जहिया नौकरी लग जाई ना, ओहिया तोके 5 किलो लड्डू चढ़ाई। ट्र, ट्र। फोन केकर आइगे? ट्र, ट्र। हेलो। हेलो। हाँ। आप गुड्डू के वाइफ बोल रही हैं क्या? हाँ बहिनी, उन्हीं का हम मेहरारू हई। हाँ, तो हम बोल रहे थे ना, उनकी नौकरी लग गई है। नौकरी लग गई? हाँ। अरे जय हो सूरज बाबा, जल चढ़ौते तू सुन लेबा, हम ना जानत रहे सूरज बाबा। चलो। बिहने तोहे 5 किलो लड्डू चढ़ाई। जय हो, जय हो। के बोलत हो बिट्टी? अरे, मैं उनके यहाँ ना कोचिंग करती हूँ। अच्छा बहिनी, जौन 4000 महीना फीसिया देवलू, उहा हो का? हाँ, हाँ। अच्छा बहिनी, हे बहिनी, तनके उनसे बतिवाई दे तू। अरे, उनके पास इतना टाइम नहीं है आपसे बात करने के लिए। अरे बहिनी, कह दे तोहर मेहरारू फोन करे बा, उ तुरंतई बतियइहैं। अरे, मैं रख रही हूँ, अब आप बात कर लीजिएगा फिर कभी। ओ ही मैया, लइकिया बतिवइबो न कलिस, फोनवो काट देलस। लागत है कहीं ढेर बिजी होइहैं तबे नाई बतिया। बाकी सूर्य नारायण बाबा, तू हमार सुन लेला, बड़ा बड़ा धन्यवाद सूर्य नारायण बाबा। बिहाना 5 किलो लड्डू उधारी पैसा मांग के बांटब। चलत है ना, ई खुशखबरी अपने अम्मा के बताई। हमार अम्मा नाच उठिहैं, झूम उठिहैं, खुश हो जइहैं। हे भगवान, बड़ा निक करा। आजकल के पतोह इतनी सुखुआर हइन न, एक दिन तनकी चटनियो ना पीस के देतिन कि हाँ। हे अम्मा, हे। का दुलहिन? तोहके आज एक खुशखबरी बतावे अइली है। अरे दुलहिन, बतावा, कवन खुशखबरी है? हे अम्मा। हाँ? हमरे ओन ना। अच्छा। नौकरी पाए गेन अम्मा, तोहार बेटउआ नौकरी पाए गेन। दोहाई भगवान की जना हमार सुन त लिहा। हे नाथ, हे मालिक, अब हम घरे घरे लड्डू बांटब। अब भैया के अपने हम कथा कहवाई देब। सूरज बाबा के चढ़ाई लिहू, तब बांटू। अरे दुलहिन, का कहत हऊ? हमार जियरा मात ना, हमार भैया इतना बड़ा नौकरी पाई गया कि अब हमार गरीबी दूर हो जाए। जय भगवान की, जय भगवान। हे दुलहिन, आवा, जल्दी आवा, आवा, दन से बेटवा के फोन लगाई, बतियाई ले ये। हाँ, अम्मा। बेटवा हमार नौकरी पाई के, रानी, लगाव तू फोनवा। हाँ, अम्मा, लगावत ही फोनवा। अम्मा हो। हाँ? घंटिया तो जात है, उठावत ना है, लागत है कहीं रखे हैं फोनवा। लावा फिर से लगावत ही, कट गए। ए अम्मा, घंटिया फूल जात बा, टुर टुर कइके। अच्छा। हाँ, लगत है नहात हाथ धोवत होए। हे अम्मा, रहे दे, बाद में बतिया लेबा। अब द कैसे हम देखी। बाकी जियरा ना है अम्मा। अच्छा अम्मा, तोहूँ के एक बेर ला, देखा, घंटी जात है ना, देखा। हाँ, घंटिया जात है। काहे ना फोनवा उठावत में, जैसे उनके मुँह से सुने बदे जियरा छपटियात है ना अम्मा। तब, एक उनके मुँह से सुन लेती ना, तो औरो गदगद हो जाती है भगवान, उनके मुँह फोनवा उठाई लेता। फोनवा उठौते ही नहीं हन ला। अच्छा, चली देखी, चला ता। अब अइहैं ना, देखिए फोनवा आ रही तो करिहैं। अच्छा, अच्छा। हाँ, करिहैं। चला देखी। सुनिए ना। हाँ, बोलो। आप अपने घर लेके चल रहे हो? हाँ। अगर कोई कुछ कहेगा तो? अरे पागल हो तुम क्या? मैं अपने घर का मालिक हूँ और तुम मेरे घर की मलकिन बन जाना। हाँ। दोनों मस्ती में रहेंगे। ये सही है, लेकिन ना यहाँ का एरिया कुछ अलग दिख रहा है। जब तुम मुझे पसंद हो तो कोई बात नहीं है, चलो बढ़ो आगे। अरे, हमरे ओन आ गइन का? पता नहीं कौन एक ठे लड़की अंग्रेज मेल नियर लागत बा, जींस उन्स पहिने बा, कौनो होई लड़की। यहाँ तो इतना सब खाली खाली दिख रहा है, ना मार्केट है पास में, ना कोई गाड़ी वाड़ी, कुछ नहीं जा रहा है। अरे, तो अब नौकरी पा गया हूँ, गाड़ी, बंगला, ऐशो आराम सब कुछ हो जाएगा, बस तुम मेरा साथ देना। खाने पीने का चीज यहाँ कहाँ से लाओगे? इतना दूर दूर आते आते ठंडा हो जाएगा। ठंडा हो जाएगा, चलो इधर से आओ। देखो, ये मेरा प्यारा सा घर है। घर तो बढ़िया है। अरे, आ गिला का? हाँ, आ गए। अरे, ये कौन है? ई के हो, अंग्रेज मेल का बोलत हैं? कौन जरूरी बा पूछे के? रहाई दे, अपने घरे आई बा। कैसे लड़की कौन है, बताओगे? इनकर हम मेहरारू है बहिनी। मेहरारू? मेहरारू ना, नौकरानी। ओ, अच्छा, अच्छा, हाँ, नौकरानी है, हाँ, तब कोई बात नहीं। कहा था तू, हम तोहर मेहरारू है। ए, फुहरिया। अरे माई, मेहरारू बने फालतू सपना जिन देख। चुप रहा, हम तोहर मेहरारू है। समझत हो? मतलब, हमरे घरा रहत रही न, त हमरे ख्वाब देखे लग रही पति वाला। अरे, अरे, बेटवा, आई गए। ए, कौन है? लेके आई गए। ए, कौन है? ए मेरी माँ है। अच्छा, अच्छा, हाँ। नमस्कार माता जी। हाँ, ए मेरी तू के हऊ बहिनी, मेरे ऐसे काहे कहते, हम तोहर मेहरारू है ना। अरे, क्यों इतना जिद पड़ी हो? नौकरानी हो, नौकरानी बन के रहो। चलो इधर। ए बहिनी, तू ऐसे काहे कहत हो? हम इनकर मेहरारू है। ख्वाब जिन देखू मेहरारू के, कहाँ हम, कहाँ तै रे? अरे, ख्वाब के बात फुहर, पढ़ी लिखी ना, देख कितनी स्मार्ट मेहरारू तुम्हारी हो, गर्लफ्रेंड। अरे हमरी माई, हम अरे मोरे बप्पा रे बप्पा। ए, चल इसको कचरे में अरे हमार बब्बी, यही लड़की गिर गई, का तू लेके आया है? ओ बुढ़िया, ज्यादा बकबक मत कर। बकबक ना करत हई, बियहे गौनाए, यही चलतन पढ़ लिख के तू इतनी बेला। अरे, ए, फालतू बकवास मत कर। देखो, मैं कोचिंग करवाता था कि नहीं तुमको? हाँ। हाँ, पैसा ये सब खर्चा बहिनी, तोर हाथ गोड़ जोड़त है बहिनी, हमरे भतरा का छोड़ दे बहिनी, तू चली जा। ए! चल, चल, चल। चल, निकल, निकल। छूना नहीं मेरे को, चल। ए बेटी, क्या हुआ? तू जिधर से आई उधर जो। अरे, मुझे नहीं जाना है, मैं शादी करने वाली हूँ। हाँ, हम अरे, बियही लड़की हमार है, इनसे शादी भई बाटे, तू कहाँ ए, आ गई? ऐसा अनपढ़ अनपढ़ लड़की के हमें जरूरत ना। देख कितना इंग्लिश मारत है, एकदम फर्स्ट क्लास बोलत है। ये अनपढ़ फुहर हमें लागत है। तो काहे पहिले से बियाहवा कइ लिया तू? तै फंसाई दी अम्मा, ऐसा लड़की मैं ना, हमें शहर की लड़की चाहत रही। पहिले मैं काले होता तो तोके पढ़े बदे हम का करे भेजले होई। टिकली फुकली लगाती है, देख। और तुम कितनी साधारण लड़की हो, कितनी अच्छी हो। ए, रोने वोने का नहीं, निकलो इधर से। निकल इधर से, निकल। ए बहिनी, हमार गाँव घर देखा तो का तू कौनो मेहरारू ना, मारा चट चट मारा। एक नाते नौकरी पाई गया। माता जी, ये नौकरानी है तो नौकरानी रहने दो। हाँ। चुप रहा बहिनी, अब तक तोहर बहुत इज्जत भाव करत हई, समझ ला। क्या बोल रही, क्यों ऐसा बोल रही है? अरे बोलेगी तो भाई मैं लगाऊंगा चाटा, तुम क्यों तकलीफ लेती हो? तू चाटा लगेबा नदी गाड़ू असले, तो कितना पैसा कौड़ी दे के अरे मार वार मत करो। नौकरानी दर्जा लेना चाहती है, मतलब मैं थोड़ा इससे प्यार से बोलता था ना, जब इधर मेरे यहाँ काम करती थी, तो मतलब मेरे में ख्वाब देखने लगी कि मेरा पति है ये। अरे ऐसा नहीं होता है। ऐसा नहीं होता है। क्यों ऐसा कर रही हो? अरे अम्मा, अब हम का करी? ए बुढ़िया, लेके इसे हट, निकल इधर से, हट तू भी हट। माता श्री, इसको निकालो। गोड़ पर धरत है। इन्हें जहाँ से लेके आए, वहीं छोड़ी आवा। अब ई हमार लड़की हमार साथ देत बा, ऐसा करना था तो क्यों लेके आए मुझे इधर? जिंदगी का सहारा है। अरे ज्यादा बकबक नहीं करने का, चल इधर, हम लोग एक लोग पागल है, चलो हट। चलो घर में चलो। अरे अम्मा, अम्मा, अम्मा। अरे ना हलाई दे। अरे, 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 अरे। ना हलाई दे। ये कैसे उलट पुलट रही है? ए, ए। मारो, मारो। ज्यादा नहीं। मारो। इसको भगाना है। मारो, ये नौकरानी हटाना है। निकालो, निकालो। ओ। गलत काम ना है। मारो, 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 इसको भी मारो, बहुत मन बढ़ रही है। साथ दे रही मेरी माँ भी। मारो, मारो, इसको भी मारो। चलो, दोनों चलो। को मारो, चलो। घरे में न जाए दे, चाहे मार ना आवा हमें। अरे, ये बुढ़ी भी सठिया गई, इसको ना ऐसा करो, अनाथ चलो, तुम भी मारो, मैं भी मारता हूँ, मिलके मारता हूँ। तुम इसको मारो, मैं इसको मारता हूँ। चलो। चलो। ये लोग ऐसे नहीं मानेंगे। निकल, भाग। ए, निकलो। मारबू, मारबू, मार। अरे बाप रे बाप। ए! भाग, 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 भाग। ए, चल, हट, हट। जहाँ से आए हो, वहीं चली जा। कमा के अपने बाबू भैया के जमीन जायदाद बिका के तोके ए, चल, निकल, निकल, इधर से हट, निकल। तोके पढ़ा सकली ना दिगाड़ू, तोके घर में हम टिके देब? हाँ। चलो श्रीमती। ए, न जाए दे घरे में। न जाए देबे? नहीं। न जाए दे। न जाए दे। न जाए दे। अरे बाप रे बाप। अरे ए अम्मा, जाए दा। अरे बाप रे बाप। जाए दा अम्मा। अब तो जिंदगी में ठोकर लिखे अब तोहरे। अब का होए? अरे बाप रे बाप। अम्मा, जैसे ई जवन करत हन करे दा, हमन के देख के जी लेब अम्मा, हम कहीं जाबो अब ना अम्मा। ऐसे हम काम धंधा करब, ऐसे कमा धमा के खाइब जियब अम्मा, बाकी जाब कहीं ना अम्मा। अरे रनिया, तोहार कल्पना ना बहुत लागत बा हमें। चला।